ला तो मैं जल्दी जल्दी काम कर लूँ, अब फिर अबे मेरे को खाना बनावे के। अबे अम्मा नहीं आई हैं, का करती हैं, का नहीं करती हैं। अम्मा तो कहती रही मैं गई हूँ चारा ले, चारा लेती हैं, ये तो का करती हैं। ये दरकी मैं काम कर देत हूँ झार बटोर के, अब बार बार ना करत रही हूँ। हाँ, महू के जाखी मई के होली आए आवत ही, मैं पर साल नहीं गई हूँ ना, तिउरसा गई हूँ। आसो तो मैं जाबे करी हूँ, कह दे सास से कि ये दरकी मुझे रोके ना, नहीं मैं बता देती हूँ, मोसे बुरा ना कोनो होई। कुछ ना कुछ बहाना बनाए लेती हैं, मोया पिराए लागी, मुआ पिराए लागी, बस ऐसे एंघे ओंघे जाए के से कुछ नहीं, जहाँ वहीं जाए के ब्यारा आ जाई, मान लो दसों दिन ना हुई है, बहाना कलहे मचा मचा के मैं बुलवाई नहीं है। ये देखी साफ साफ कही नहीं है, फिर ना कहा। तो गोले मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोले मटोल मेरे दुबले पिया। बहुत निक गाना गाव जात है, गोले मटोल। काहे दुलहिन? या कौन बुढ़ियावा है चिल्लात ही दुलहिन दुलहिन? आए अंगे देखिए कि ना देखिए, कि उंघाई ना झाड़ुए में घुसी रही है, पुरवा वाली दाई आई है। हो, पुरवा वाली अम्मा आई हो का? हाँ अम्मा, बतावा। आ दुलहिन, अम्मा नहीं है का? हाँ, हाँ, अम्मा चली गई हैं, खेते गई हैं। अरे मैं आई जा रही, यहाँ मैं कहाँ आई हूँ कि दुलहिन आई है तो गाना बजाना है तो आ जाया सब जने। हाँ, ठीक है, बता दई हूँ अम्मा हन का। हाँ, ब्यारे ब्यारे कह दीना अम्मा हन का, भेज दीना, कह देना ब्यारे ब्यारे आवे। हाँ, ठीक है। अबे अम्मा हरे नहीं आई है, कहाँ है, कहाँ नहीं है, कहती रही दोपहरे लगे आ जाइयो। हे तो 12 बज गया है, तबे नहीं आई है। ला मैं जल्दी से काम कैलो, खाना वाना ला बनाइन डारू, वो ब्यारे ना हुई तो फिर तैयारी वारी बनाई हूँ। ओ टिल्लू की अम्मा, टिल्लू की अम्मा, का करती हऊ? आई बिल्लू की अम्मा, कुछ नहीं, आवा निकरि आवा। आई साफ सफाइया करती हऊ का? आई हाँ, साफ सफाई लाव कर दूँ, फिर ना होई तो फिर मइके चली जाइहैं होली करे। ना जा, बढ़िया है इन्हें खेल्या होली। आए नहीं अम्मा, कहती रही कि आ जाए बेटी, मको ठीक है आ जइहो। हर साल तो यहीं ने मैं मनावत हूँ, ए दके मइके मना लई हूँ। हाँ, यहू बात सही है। मैं तो पर साल गी रही हूँ, आसो नहीं जाती हूँ। का करूँ, चार ठो लड़का बच्चा में कहाँ जाऊँ लई लइके। हाँ, यहू बात सही है, नहीं बनता है आवाजाही में, नहीं बना करता है। लड़का है संभालन कि झोला झंडी संभालन। यही से मैं जाती आनी हूँ, साफ सफाई लाते करती रही हूँ। हाँ, हुई गए साफ सफाई, अम्मा को जाऊँ नहा के खाना पीना बना लई। अबे अम्मा नहीं आई हैं। या आई रही हूँ, वो टाइम चलिया का? नहीं, चले, चले, खेते चले चलबे। आई मैं ना जा पाई हूँ चारा उखारे, अम्मा हरे चली गई हैं, तुम्हें जाको तो तुम चली जा, मैं ना जा पाई हूँ, मैं तैयारी भी बनावे के ना। हाँ, ठीक है, मैं यही से तुम्हें कहाँ आई रही, ना हो तो चले चलते हैं। आया मुही टाइम नहीं है, मुही जाके और तैयारी बनावे के, जा लौट के अइबे त फिर साथे साथ चला करबे। ठीक है, मैं जात हूँ, उनके सोनी के अम्मन का कही दई है। हाँ, हाँ, कही दी है। कौन नहीं देखाता है, कहाँ धो चले के, कहाँ न चले गए सबके सब। अम्मा नहीं देखातिया, न टिल्लू के अम्मा देखातिया, मैं भूखा लागी। कुछ नहीं बनाए का, देखूं भला। हे तो कुछ नहीं बनाए का, हे तो 12 बज गए, अबे नहीं कुछ बनाए। कहाँ के कहाँ चली गए सबके सब? जाऊँ देखूं टिल्लू के अम्मा का करती, का नहीं करती है। हे तो 12 से 1 हुईगा, खाना नहीं बनाया अबे। ए, मोर तैयारी बन गई है, अब झोला झंडी साध लेने हूँ। अब जाए भाई तो मैं चली जाई हूँ। एठा झोला यहाँ एठा रखा रहा है, पता नहीं कहाँ चला गया, कहाँ नहीं चला गया है। मैं ध्यान नहीं होती कहाँ मैं रख देने हूँ। टिल्लू की अम्मा, ओ टिल्लू की अम्मा। काहे कहा चिल्लात हो टिल्लू की अम्मा, टिल्लू की अम्मा, टिल्लू की अम्मा का देखत नहीं हो कितना काम पर है? कौन काम है टिल्लू के अम्मा का पर गए? 12 से 1 हुई गया, खाना नहीं अबे बनाए। तो अम्मा उती हुई है, पूछ के तो बताइयो का बनावे का नहीं बनावे का, कि मैं अपने से बना के रख दें। मुझसे पूछ लेती का बनावे का नहीं बनावे का, खा के मुझ का है ना, अम्मा का थोड़ी नहीं अबे खा का, अम्मा तो आज उपासी है, अम्मा काहे का बताई है। चल चुप्पा खा के बना। मैं नहीं अबे बनौती हूँ, मैं तैयारी बनावत हूँ। कहाँ के तैयारी आ बनत ही? आ मैं जात हूँ मइके, तुम्हें नहीं है का पता? काहे का जात हिया मइके? काहे काज बियाह है का? कहा काजे बियाह में बस जाओ जात है का? ऐसे नहीं जाओ जाता का तिक त्योहारन में? आहा नहीं जाओ जाता है, चुप्पा तैयारी वारी कैंसिल होए। पहले बता दिने हूँ एक महीना के आगे से कि मैं चाहिए होली में तो जइहो, तुम्हें जौन देखा है तौन करा। ऐसे कसत चली जइहे, बगैर पूछे चली जइहे का? ओ, मैं पूछ तो लीन हूँ अम्मा हन से, अम्मा रे कहती हाँ चली जाए। हाँ, अबे नहीं जा कर, दाई के तबीयत खराब ही, देख रेख का को करी, अम्मा तो वो घरे चली जाई, और यंघे कत को देखी। आए तो जिज्जी हन का बुला ल्या कुछ दिन का, ऐसे त्योहार में नहीं आती हैं तो आ जइहैं इधर के त्योहार में। हाँ, जिज्जी हरे नहीं है, जिज्जी हन के पेपर चलत ही उनके लड़कन बच्चन के, तो कहाँ से आ जइहैं? तो तिक त्योहार में तो छुट्टी रही, बुला ली ना, मुही जान दिया कि मो बेगर ना कुछ बनी है। मुही से मानो पंचायत ना करस, और चल चुप्पा खाना बना, भूख लागी, अहन तैयारी आ बनती, रुक जा, मैं अम्मा का भी बतावत हूँ। हाँ, बता नहीं देते आहू का, मैं डरात हूँ का तुम्हारा अम्मा का? रही जा, रही जा, मैं जात हूँ, बतावत हूँ अम्मा का। देख ले अम्मा, ये तैयारियाँ बनाए बैठे, हमें कुछ ऊत पता नहीं है, पूछियो, तहूँ का पता है कि नहीं पता है। सुना थोई से, अबे ना अम्मा हमसे बतावा, अबे तो एक हफ्ता है। रही जा, रही जा, मैं अम्मा का तो पहले बताई हूँ, ये तैयारी करके आ बैठी, एकदम रेडी आए कि बैग बस उठावे का है, रुक जा, मैं बतावत हूँ। या मोआ मनसवा ना सुधरी, इतना दुष्ट है, इतना दुष्ट है, मैं का बताऊं ये मनसवा का। इतना पट्टू पढ़ाओ तो तऊ पट्टू ना पढ़ता है। ऐसे महतारी पट्टू पढ़ा दे तो तुरंते पट्टू पढ़ जाई। रही जा, मैं ही का बतावत हूँ। अरे रुक जा, थोड़ी से सुन ल्या। मैं एक सेकंड ना रुकी हूँ, अबे अम्मा का बताऊं। बड़ा दुष्ट मनसवा है या। आई दैया रे, बहुत खराब थकान लागी। पुताऊ का कहा चल चली चारा काटई, तऊ नहीं काटे के आए। मैं का बताऊं, केंगे केंगे भागूं। अब बुढ़ियाना ओंघे पारी है, तो वह छुटकियाना नहीं कुछ करत या। जाऊं देखूं का करती, का नहीं करती या। खाना वाना बना राखिस कि नहीं बना राखिस या। जात हूँ। अरे, पनियो नहीं, एक बोतल लेके चली आऊँ कि ले जाती हूँ। जाऊँ जल्दी से जुमुक आई हूँ। का करूँ, कते करे का परत है तो का कीन जा, नहीं मड़ई कहिए कुछ करते नहीं है। ओ बिल्लू की अम्मा, बिल्लू की अम्मा, आई चाई जाती हैं सर रात, रुकती नहीं है, नहीं सुनती आहू। को आ चिल्लात है, देखूँ तो। आई बिल्लू की अम्मा, तुम नहीं सुनती आहू, चिल्ला चिल्ला गरा सुखा गा है मोर। ये मैं का बताऊँ, मैं नहीं सुन पाई हूँ, ये दे तो बोझा भर चारा रखे हूँ, तो नहीं सुनाना। हाँ, बतावा। आई गाना बजाना करती हूँ, तो आ जाया। आई मैं ना पाई हूँ, मुँह तबे सही नहीं है, खांसी जुकाम घर नहीं चलता। अब आई हूँ तो मड़ई कहबे करी गाओ, गाओ, गाय बेगर न मुझसे मनी है, तो का करूँ? आई हूँ तो मना गई हूँ, तो मड़ई में कह के गावत आनी है। ऐ ना गाया बिल्लू की अम्मा, बैठी बस तो रही है। हाँ, तबीयत सही हुई तो मैं आ जाई हूँ। ठीक है, आ जाया। मैं तुम्हारे घरे गे रही हूँ तो तुम्हारा बड़की बा झाड़ू लगावत रही, कहत रही अम्मा खेते गई हैं। हाँ, मैं वैसे कहा कि चल चली खेते तो कहती मैं नहीं जा के मो हाथ कटे लागत है। का कीन जाए, आजकल के पुतहुहन का सब पिराए लागत है, वही बूढ़ बन जाती हैं और हम बन जाती हैं जवान। आई उनके हाल ना पूछा, उनके हाल अलग रहत ही, का करे परे परे खा ले। हाँ, सही है कहती हो। चल फिर मैं चलत हूँ, हैं? आ जाया। हाँ, ठीक है। आई अम्मा, बहुत कुबेरे आई है, कहाँ चली गई रही है? आई मैं आ गई रही हूँ, भूसा घर में चली गई रही, चारा रखे। हाँ, बताओ कहाँ? मैं यहाँ कहत हूँ, दाई की तबीयत सही है कि नहीं है सही? लेवा जा का परी बाहर? ऐसा ही है, दाई के दवाई गोली खाती, कहती आराम है, कल डॉक्टर के पास जाके कल चलबे। हाँ, ठीक है। ऐ कहा बतात ही कुटुर कुटुर, सुना तो नहीं, हाँ? अब मैं भूसा रखा आई हूँ, भूसा कतरा लेने भला। हाँ, जाके टिल्लू की अम्मा से कह देने, चल जाके काट वाट। अम्मा चाहे जइहें हुआ घरे, फिर ना कहे कि मैं बताए नहीं हम, नहीं गाय बछेरू भूखे रह जइहें। अरे अम्मा, भूखे जब हम हैं तो गाय बछेरू तो वही भूखे ना रह जइहें। काहे? अबे खाना नहीं बनाया का? नहीं बनाइस का? जाके ता देख, खाना बना है कि नहीं बना, तो खुदे पता चल जाई। चल मैं देखूँ बना है कि नहीं बना। देखा बना है कि नहीं बना, बन गया तो खाओ लीन है। हाँ, खइयो ना, बन ना गा हुई। हाँ, यही तो आ कहत हूँ, बन गया तो खाओ लीन है।